हेलो, अरे, अबे गोड़ौर, ए गोड़ौर, सुन ना, महेंद्र सिंह धोनी के हम इतने बड़े फैन हैं ना, अभी सीने चीर के दिखा देंगे, फोटो निकल आएगी। ए भाई, सही से बताइए, जाना है? छोटा ना समझना हमको, बता दे रहे हैं। स्टेडियम गए थे और सामने वाली सीट पे बैठे थे, खेलने जा रहा था, मैंने बोला रुको, रुक गया। मैंने बोला फोटो दो, फोटो दे दिया। मैंने बोला ऑटोग्राफ दो, ऑटोग्राफ दिया। हल्के में ले रहे हो का हमको? हाँ, सही बताओ भैया। आधा पागल तो तुम पहले से हो, तुमको पूरा पागल बना रहा है। देखो, पूरी बात सुनो पहले। एक तो लाइट आ नहीं रहे, पंखा चल नहीं रहा है, पसीना फेंक रहे, गंध आ रही जिंदा। दिमाग खाने के लिए सामने तुम बैठे हो। ट्रांसफार्मर तो सही हुआ नहीं होगा अब तक। अगरबत्ती जी सीढ़ी लेकर गए हैं, शायद बन गया होगा। काहे मरे जा रहे हो जी? अगरबत्ती जी से कहि दो, कुछ ना बनवाए, ज्यादा एहसान ना करे हमारे ऊपर। ये जो कुछ लगी बे दो चार ठे ना, वो तोड़वाई दे। और जो क्रिकेट खेलते हैं ना, बैट बहुत वजन होता होगा ना? बैट के बातें तू छोड़ दे, अगर बॉल उठावे जावे ना, हाथ ऊपर बाउंड्री बहरे जाए गिरे, समझ ले। इतनी भारी होती है। सिलेंडर जानते हो? सिलेंडर जो तुम्हारे घर में रसोई में खाना बनाने के लिए रखते हो, वो सिलेंडर की बात कर रहा हूँ। थोड़ी मती रबड़ावा वाले बॉल से नाहीं खेलते हैं, पुचुक पुचुक जाए। अगर ऐसी गेंद तोरे पिछवाड़े पर लग जाए ना, 2 किलो गड्ढा हो ही जाए। क्या कह रहे हो? सिलेंडर का तीन गुना? भरी कि खाली? भरा सिलेंडर, भरा सिलेंडर की बात कर रहे हैं। ज्यादा नहीं हो रहा है? ए बच्चा, सुनो, कभी स्टेडियम गए हो? कोनो शौक नहीं है हमको जाने का। कभी चले जाना स्टेडियम, जब बॉल तुम्हारी तरफ आए ना, तो पिछवाड़ा आगे कर देना, तब पता चलेगा कितनी भारी होती है, कितनी भारी नहीं होती है। गेंद निकल आएगा। गेंद नहीं निकल आएगी, जो तरबूज पीछे लिए बैठे हो ना, ब्लास्ट हो जाएगा। भैया, सही बताया। जाए के देखा कबहूँ स्टेडियम में, समझ आया? हमका जाए के कोनो जरूरत ना बाटे। मैच के तोहरे ज्यादा भूत चढ़ा बाटे, तू ही जा। भूत? मैच का भूत जानते हो का होता है? कभी मुंबई इंडियंस के हारने पर वानखेड़े के स्टेडियम से बगल से चले जाना, 3 बज के 76 मिनट पर पता चल जाएगा। बाहर नाश्ता वो मिलेगा तुमको। ओ भाई, वो कौन सा खिलाड़ी है जो खोपड़ी पर लुंगी बांध कर खेलने आता है? ओ भाई, समझ में नहीं आया, समझाओगे? अरे भाई, वही जो खड़े खड़े छक्का मार देता है। अच्छा, तो हमें एक बात बताओ, ऐसे कौन सा प्लेयर जो लेट के छक्का मारता है यार? यही लेट के छक्का मारते हैं, ये बहुत टाइम लेट के छक्का मारता है। कुछ लोग होते हैं ना, जिनकी छक्का मारने में हवा निकल आती है, पर वो खड़े खड़े छक्का मार देता है। अच्छा, गेल की बात कर रहे हो? हाँ, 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 वही, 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 वही। लुंगी बांध के आता है वो? वो पीछे काली काली नहीं बन जाता है लुंगी। लुंगी है वो, स्टाइल है ओकर। अच्छा, एक बात बताओ, इतनी गर्मी में तुमको रहाइश नहीं है? इतनी बढ़िया आईपीएल की बातें चल रही हैं, समझ नहीं आ रहा है तुमको? हमें आईपीएल की बातें नहीं, आईपीएल नहीं समझ आता। तो भागो यहाँ से, हटो। अपने चौतरे बैठे हैं, तुम्हारी छाती पे नहीं बैठे हैं। जाओ, बैठ जाओ। समय आ जाएगा, छाती पे बैठेंगे। यहाँ सिर्फ आईपीएल की बातें होंगी और कोई बात फालतू नहीं होगी यहाँ पर, बता दे रहे हैं तुम। ऐसी बात है भैया, तो आईपीएल की बातें बिल्कुल नहीं होंगी। हम गाना गाएंगे, A B C D E F G, उसमें निकले पंडित जी। जरा अपना कट्टा दो तो। लाइट आ गई। पंखा उंखा चलाओ। तो फ्रिज चला दो, बस टीवी ना चलाना। हमारा मैच आ रहा है, इतना बढ़िया चेन्नई। चेन्नई फैन है, जानते नहीं हो? मैच चलाओ पहले। देखो, खटाक से चली जाए। A B C D E F G, उसमें निकले पंडित जी।